ए, ले, जहाँ दस्तखत किहे के चार कापी करावा और चारों दिशा में फैलाए द्या। आज से सब चरण दास जितना है, सबको पूजा होए। पर कापी छोटकी काकी के लगे, कापी बड़की काकी के बे मतलब वाला, एमू लेवा कापी हमका दे, कापी हमका दे, कहा था, एमू लेवा। अरे, जौन नियमवा लिखा बा, आपो तो गिफ्टवा देबे। नियम कैसे? कहो तिवारी। हाँ सरपंच। पंच सब आ गया है ना? पार्टी आ गया है। हाँ, तो कार्यवाही चालू कीन जाए फिर। चरणदास, बताओ का समस्या है? प्रणाम सारे पंच जी। कहो बेटवा। हाँ काका। ज्यादा नहीं बोलत बा। टेंशन काहे लेता भाई, सारे क उल्टा टांग देबे, घबरा नहीं। तो सारे पंचो, आप सबसे एक निवेदन लेके आई आप सब सामने कि हमार बियाह 14 साल भय होई गवा। ए 14 साल में हमका 14 मिनट के फुर्सत ना मिली है। तो आप सबसे विनती है, साल में 365 दिन होत है और 365 दिन में हमहू के दो चार दिन चाही, ताकि हमहू अपने आप का समझ सकी, हमहू अपनी जिंदगी समझ सकी। हमरे जमाना में यस नहीं होत रहन। हमरो बात सुनी जाए। खड़ी हुआ बिटिया, अब तू बोला, अब चुप रहा तू भैया। चाचा जी, हमार नाम चांदनी है, हम चरण दास के चरण के दासी। वाह। 14 साल होइ गए बियाहे के। वाह। बियाहे के 4 महीना पहले ये चार चक्का गाड़ी लेके चार ठे चोतिया बैठा के गए हैं हमका देखे। अरे चारी वाना मुँह दिखाई में हमरे हाथे अपना ही धरे नहीं। बतिये तो काका सही कहती है। तू रहे मौके पे का? सही कहती है। अब 4 महीना बाद जब ये बियाह करे गए हैं तो 400 बराती लेके गए हैं। ओहो। आ सब दौना काढ़न, चार चार पैक पिए रहन, होश में केउ ना रहन। ठीक साबित करें भाई ना। अब अगर ये फैसला मंजूर है तो ए पे कागज पे दस्तखत। का चाहता है तू? एक जन भूखी रहा ना। हमरे घर में औरत है, अगर हम इनका फैसला ना मंजूर कर देब तो का चाहता है, जौन दुई बार है मुड़े में ना रह जाए? ए, ले, जहाँ दस्तखत किहे के चार कापी करावा और चारों दिशा में फैलाए द्या। आज से सब चरण दास जितना है, सबको पूजा होए परसों से। लग जा। एक चार कापी ना, एक हम कराउब छह कापी। एक कापी छोटकी काकी के लगे, एक कापी बड़की काकी के। बे मतलब वाला, एमू लेवा कापी हमका दे, कापी हमका दे, कहा था, एमू लेवा। अरे, जौन नियमवा लिखा बा, आपो तो गिफ्टवा देबे। नियम कैसे ते हमका दे, बताई। ना, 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 अब हमार काम महीन करब। ये तो हमरे जमाना में नहीं होत रहा। कैसे होत रहा तोहरे जमाना में? जमाना, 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 जमाना कह के सारे। चला बिहान से तोहरो गिफ्ट कुछ जुगाड़ करा। हाँ, हाँ, ये पंचायत करे, जमाना, जमाना, जमाना।